हेलो, हाँ प्रधान जी, कहाँ बाटे? कब से आपके घर आए, कब से आपके वेट करते ही। हाँ ठीक बा, आवा, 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 बाटी आपके घर है। हाँ, आवा। प्रधान जी, प्रधान जी, प्रधान जी। बैठा, बैठा, बैठा। कैसो, कहाँ चला? भैया, प्रधान जी परदेस जात रहे। परदेस जाते हैं? हाँ। का करे? अरे ना, ई घर सही चलत ना बाटे, नहीं के परदेस जाते। अरे राजू, 2 महीना बचा बा प्रधानी के, अब चला जाबा त कैसे, ओटवा कैसे होई? तो घर प्रधान हुआ तो जवान के परे खर्चो कहाँ सही चलत बाटे। सुना, एक हम फोन लगावत हई, ठीक बा? तो बतलावत हई, अबकी प्रधानी जीत गए हम, ठीक बा? ई नाई ना कि अबकी हार जाब, अबकी प्रधानी 100% हमार जीते जीते के। रुका, फोन लगावत हई। हेलो, हाँ भैया, अरे अबकी प्रधानिया तू खड़ा हुई जाया। अरे भल भैंस, कितना वोट मिला? 100, 150, 150 वोट हुए ना? तो ठीक बा, 150 वोट ले ले, हाँ। अरे जीते के नाई ना तोहका, केवल तोहका प्रधानी खड़ा होए का है, बस हार जाबा चले। हाँ ठीक बा, तोहका कॉलोनी, एक आपकी चार ठी कॉलोनी देब तोहका, चार कॉलोनी देब। हाँ, चार कॉलोनी देब। ए आवा राजू, दुई कॉलोनी के पैसा भाई तुरंते लै ला, तू आवा। लेकिन प्रधानी खड़ा हुआ, जई प्रधान, हाँ, तू बस खड़ा होइ जा, वो हार जाया, हारे के तय तो खड़ा करावत है। वोटवा त कटबा? हाँ, वोट काटे के बा बस। आवा तू घरे, तोका हम दुई प्रधान कॉलोनी के पैसा पहले एडवांस दे दी। बाकी जीते के बाद दुई कॉलोनी तोहार फिक्स है। घरे में जय परानी हन, सबको मिले कॉलोनी। हाँ, ठीक बा, आवा। देखत है? ठीक बा, देखा ओसे बतलाई ले ही ना, आपको कहत है, ओसे बतलाई ले, आवत बा, ओका खड़ा करवाई दे, वोट काटिन दे, ओकरे बाद अबकी 100% हमें प्रधान बने बने का है। अब आराम से तुहूँ जीत जा, जौन खड़ंजा उड़ंजा है, पूरा अपन दबाए के काम करवाया, खूब कमाया। ठीक है प्रधान जी, तो अबकी बार हमार कमा हो जाए चाहिए। अबकी जा 100% घाटा हो जाए, जा। ठीक बा? ठीक है प्रधान जी।